अरे बहिनी ललका, कहाँ हू दादा? आओ चली गाँव में चली दुलहिन देखे दादा। गई ही दुलहिन एक ठो नवा नवा, चली आओ गाँव में चली दुलहिन देखे। और दुलहिन देख के आवा जाए, देखी कौन मेर ही दादा दुलहिनिया। अरे बहिनी ललका, कहाँ हू? जल्दी आओ। और चली नहीं तो दुलहिनिया, चली जाए अपने घरे दुआरे, नहीं तो चली देख आवा जाए। का हो बड़की जिज्जी? अरे बहिनी, बड़े दिन के बाद देखात हो, का बात है? अरे बहिनी ललकी, नाई जान पाए है, गाँव में एक ठो दुलहिन आई नवा नवा, चली देखे दादा। अरे नवा नवा दुलहिन आई, चली। केकरे घरा दादा? हम तो नाई जान पाए, ते बताओ बड़की जिज्जी, हम तो नाई जान पाए का होत जात है, का ना, केकरे दुलहिन आई नवा नवा? अरे भागो दादा, तुम्हें का मालूम चलत है गाँव में यहाँ का होत जात है, का ना है? अरे नाही बड़की जिज्जी, बताइबो तब तो जान पाइबे, का कही, हम तो गाँव में यहाँ उतना ध्यान नाई दीत है, कहीं नाता ना, तो दिक्कत होत जात है। बताओ केकरे आई ही नवा नवा दुलहिन, चली देखे, थोड़ा हमहू चली देखे। चलो चलो, तब दखिनहा के बोलाई लिया जाए, सथवा में चला जाए तीनों जनी, है कि नहीं? ठीक है, ठीक है बड़की जिज्जी, हम बोलाई थन तीनों जन, उन्हों कहे बोलाई थन, ठीक है, हमरे तीनों जनी संगरी जावा जाए, दुलहिन देखा जाए, और दुलहिन से तबे कुछ पूछा उपछा जाए और का हो, कि दुलहिनिया कैसन ही कैसन ना है, है कि नहीं बड़की जिज्जी? अरे हाँ बहिनी, वो तो पूछ ही लिया जाए, लेकिन चलो जल्दी। देखो बहिनी ललका, दखिनही ये नहीं हुए दुलहिनिया, देखो तब पूछो पछारो, देखो दादा कैसन ही काव नहीं, देखो बोले बोलते थी बढ़िया कि नहीं बोलत थी दादा, कुछ पूछो उछो, पूछो पछारो दुलहिन से। पूछो दादा बड़की जिज्जी, तू अपना पूछो, हमें तो दादा शर्म लागत है, हम का पूछी अपना, अब तोहरे दोनों जनी पूछो अपना हम। हाँ हाँ पूछो बड़की जिज्जी, बड़ी बड़कवा तू हो तो दादा के पूछे, अब तुम्हें पूछे चाहिए, हम ही का पूछी दादा। अरे ठीक है बहिनी, पूछी था, पूछी था, काहे परेशान होती हो? तोरे जब नहीं पूछे जाना थी, हम ही पूछी था दादा। तो ये दुलहिन बाबू, हलिया चलिया अपन बताओ, कैसन हो तू? हम ठीक है अम्मा लोग, अपन बताओ तोहरे लोग कैसन हो हलिया? अरे बहिनी, हमरे के लोग तो का कहे, बुढ़ाई गए ना, हमन के जौन कटत है बहिनी, वह कटते है। अब तो अपन बताओ का हलिया है, कैसन तू कुछ अपन घरे आई हुई है, तोहे अच्छा लागत है कि नाहीं बहिनी? हाँ अम्मा, अब धीरे धीरे लगबे करी। अच्छा, अब तो हलिया चलिया ठीक है। अब कई, अब अपन घर रहा तो अपने घर। अब यहाँ हम धीरे धीरे होबे करी है कि नाहीं बहिनी? अब धीरे धीरे मन लागी। अब बहिनी जी अक्के लागे थोड़ी ना लाग जाई हमार मन। ए बड़की जिज्जी, तबे दुलहिनिया से पूछो कि मने गाना वाना गावत जाना थी, नाचे गावत है कुछ कि नाहीं? अरे भागो दादा, ललका बहिनी, तू तो एकदम वैसे ही हो। मने कहूँ डांस कंपटीशन में भेजे थे, जवन दादा तू पकड़ के चित दिखाड़े हो एकदम से, नाच गाना जाना थी कि नाच गाना जाना थी। ई कौन बात हो, कहूँ नचिए गाना ले है? अरे भागो दादा, दखिनहा तू छुपा ना आते तो अच्छा रहता है। तब पूछ नहीं सकते थे कि मने कुछ गाना वाना गावे जाना थी कि नहीं जाना थी, इतना नहीं पूछ सकत थे। अब देखा थी बड़की जिज्जी, ये कैसन बतुआ थी ललका बहिनी, कहा थी कि नाच गाना जाना थी कि नहीं। अब कहूँ वो डांस कंपटीशन में भेजे थे, जौन ओका नाच गाना सिखवे या नाच गाना सीख के आए हो बहिनी। अरे नाही दादा, तो ये छुपा ना तो अच्छा रहता है। नाच गाना, नाच वाच के बारे में नहीं, लेकिन गाना वाना तो गौरी जानते रहे चाहिए। काहे से कुछ गाना वाना जरूरे याद रहे चाहिए, ताकि यार वार गाँव में महिला के बीच में बैठे, मेहरारू के बीच में तो गाना वाना आवत चाहिए, है कि नहीं बहिनी? नाही अम्मा लोग, हमें गाना वाना आवत है, हमें तनको शर्म नहीं है, हम गाना गाई देबे। हाँ, चाहे जौन गाना आप लोग कहबो, हम गाई देबे ना। अच्छा बहिनी, तो गाना आवत है तो कोनो गाना वाना सुनाई देखाओ दादा। तो अम्मा लोग पहले की चेहरवा देखबो कि पहले गनवा सुनाई दी, जैसे तोहन के मर्जी, पहले चेहरवा का दिखाई दी घूंघटवा काढ़ के, निकाल के। अरे बहिनी, चेहरवा तो देखते रह जाबे। यही जब तोहरे बगलिए एकदम रही, तब तोहरे घर बगलिए सब, हमार घर तहार घर चबदा है एकदम बहिनी। वो तो देख ही लेबे जब निकलबो तब। अरे आखिर किसानी के बिटिया होबे करो, कंडा लकड़ी पाथे, गोबर पाथे निकलबो, बैठावे चलबो निकलबो, तब तो देख ही लेबे, है कि नाहीं बहिनी, कि नाहीं निकलबो। अब किसानी घर में आई हो तो उतना तो करही पड़ी, है कि नाहीं बहिनी? तो देख लेबे अपन बाद में चेहरा। अब तो गनवा अपन सुनाई दियो तो। तो अम्मा लोग कौन गाना सुनाई, जौन आप लोग कहा हुआ है आपको सुनाई दी हम? अरे बहिनी, कौनो गाना सुनाओ जौन तोका पसंद होए, उहे गाना सुनाई दे और का। तो अम्मा वो गाई दी, दिलवा ले गइले राजा बोतल में भर के, कि लाल घघरा वाला गाई दी, जौन तुम्हें मर्जी का है, जौन गाना कहा तो गाई दी, चाहे तबला वाला खेसारी भैया के वायरल भवा है गाना, वो गाई दी का हम। अरे बहिनी, तोका तो बड़ी गाना याद है दादा, चाहे जौन मन खाए जौन गाना सुनाओ। हाँ, हाँ, बहिनी, सुनाओ, हम लोग सुने के तैयार हैं दादा। अच्छा, तो अम्मा लोग हम सुनाई थे, लेकिन एकर हमें दुइये तीन कड़ी याद है, ज्यादा ना याद है। ओकरे बाद हरी हरी ओढ़नी वाला एक ठो गाई देबे, ठीक है अम्मा लोग? तो सुनो, दिलवा ले गइले राजा बोतल में भर के। अच्छा अम्मा, हरी हरी ओढ़नी वाला तोरे लोग सुनो अब गाना, ठीक है बहिनी लोग? अब सुनो अम्मा लोग, तो सुनाई अम्मा लोग। तो शुरू करी था। काहे पीछा पड़ल बड़, हमरा पे मरल बड़, माथा पूछी पिया तारा दूध से जरल बड़। का हो, ऐसा नहीं तो कहाँ बितवलू हो रतिया गोरी, कहाँ छूटल बा तोहर ओढ़निया गोरी, तो हरी हरी ओढ़नी कौन टल कवना बगिया ए गोरी। अरे बस कर बहिनी, बहुत सुनाए ढारे गाना, अब रहे दे, अब खत्म होए कि ना होए बहिनी, बहुत बढ़िया तोर गनवा गाए बहिनी। अब बहिनी भैया लोग, आप लोगन के कैसन लगा गनवा? वैसे गनवा सुने खातिर आप लोग चैनल को सब्सक्राइब कर लियो बहिनी भैया लोग। अगले पार्ट में एक ठो दूसरा वीडियो आवत जाई, ठीक है। और पिछले वीडियो में जौन सुनाए रहन आप लोगों के सदिया हो गया रहा, ओकर अगला पार्ट आवे वाला है जल्दी। आप लोग जो चैनल सब्सक्राइब कर लियो, ठीक है बहिनी भैया लोग। तो आप लोग अपन ख्याल रखियो, बाय बाय।